साहब। महिंद्रा वाली एजेंसी में हमारा संपर्क है, स्कॉर्पियो दिवा दी यार। उसी का मतलब है, तू बताओ हमका। हमार गड़िया खींच के चली गए ना। इसमें का होइ गया है यार? पोलियो होइ गया? गाड़ी तो है आटे। जी साहब, ये है। का हो? का हुआ? लोन काहे नहीं जमा करता है? अच्छा, लोन वाले का? तो का दिखात है तोका? अरे यार, जमा कर देब यार। पहली बात तो यार ना कहा, बता देत ही ना, यार वाला भूत ही उतार देब तुरंत है भाई। बड़े साहेब हैं, ठीक है। साहब, जमा कर देब। अरे, कब जमा कर देबा? चार किस्त बाकी है, पचई फिर होए वाली है। अबकी जमा कर देब, पक्का। अरे, तू जमा ना कर पउबा। एक काम करो, गाड़ी उठा ले इनके, चला। साहब, रहे दे। फालतू की जबान न लड़ाओ, गाड़ी उठाओ, चला जाए। कहते साहब, 1 मिनट, आओ तनी बगली सुन ली। तनिक रुक जाओ, आवत है। साहब, आवे। का है, बताओ। साहब, बिस्कुट खाएं, पानी पी लें तनिक तो। हम यहाँ पानी पिए ही ना आया है, समझत है कि नहीं? चुमार के किस्त निकाला, निकली हम। साहब। का बा? ई का बा? ई का बा? 200 रुपया दे का तू हमका घूस? का समझे यार तू? ले ला, किस्तिया भर देब, वहीं के ले जा गाड़िया ना, बेइज्जती होए गाँव बहुत। अरे पगला ना, ऐसी हमसे नहीं मतलब है यार। मूड खराब ऐसे है। तो गाड़ी उठा लो। आप बैठे तो, 2 मिनट बैठे तो। अच्छा, लउबे है का मतलब? ले बैठत ही, पैसा खटाक से लेके आओ, चाहे मांग के, चाहे जहाँ से। साहब। ये यार, कैसे, कहाँ धरे रहत है ई सब यार? अरे, मतलब, काल संझवा पे है ना रतिया में। अच्छा, अच्छा। तो यहीं रख दे रहे मुड़वा की। अरे, बनावा यार, ढेर दिन होइ गया है राजू। इतना पेय रहे, हम कहे फिर बाद में पियब। भाई देखा, थोड़ा टाइट ही बनाया हमारे। बस, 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 बस। कहते साहब? हाँ। चलो तो हाँ पियत है। हाँ, हाँ, पियत भाई। बोला ले फिर वो मार ले एक पैक, का करेंगे? ओ साथी, आवा। आओ बैठा भैया साहब, बैठे साहब, बैठे। अरे बैठा, वहाँ देखा जाए। साहब, किस्तिया? अरे किस्तिया लीन जाए, पहले दो दो ठी मारो तो यार। हम सब तो कम पीते हैं ना। ला, कम दिए। कम पियत है तो यार, तनिक पिया और एकदम नहीं तो जिन पिया। ठीक है, रहे देना, वही पिए फिर। आय? नहीं, हम तो कहा पी ले, मौका बार बार ना मिले गुरु। साहब। हाँ। ले। अरे रख दा यार, पी लेबा, मुँह लगा डाल देबा तो फिर ना अच्छा है ना। चल अच्छा से कह लीन जा, अच्छा। काहे चस करी भाई? हाँ? के है? अरे साहब है तू हमार। हाँ, तो साहब भाई, कुल मिला के हमका चाही किस्त। समझ हाँ, ना? पहले खा पिए, ओकरे बाद मिले किस्त। ई जिन सोचा कि एका जौन पिया जाता, किस्त न देबे भाई। अरे साहब, किस्तिया तो हम देबे करब। हाँ। चीयर्स। ये है भाई, माल एकदम कड़क रहा। ए, बस हम पियब ना भाई। साहब, एक पैक। ना। अरे, हमरे दुआरे आया, आप इज्जत कर दे पानी। खराब हो जाए, हम पी ना पाओ, बता दे बस पहले। थोड़ा। देखो भगत भाई, हमर सुना। हाँ साहब। दो चक्का क बात छोड़ा। हाँ। ओका आवा महिंद्रा वाली एजेंसी में हमारा संपर्क है, स्कॉर्पियो दिवा दी यार। ठीक है साहब, वैसे हमारा स्कॉर्पियो चढ़े ना, सौखियो रही। टेंशन नहीं ला, कम से कम दाम में लागे और लोनो ब्याजो कम से कम में कटे। बिल्कुल, ब्याज व्याज तो अपने से ऊपर रहा था। ठीक है साहब। कौनो में 12% साट दीन जात, कौनो में 8%, बहुत जेका समझा जात है, 7% ले लीन जात। कहत है हो साहब। हाँ। अब तो हम तो दोस्त दोस्त होइ गए। बिल्कुल। जा, तोहरे खातिर जान हाजिर है भाई, जान। जान? जान हाजिर है, तोहरे खातिर जान देक तैयार है भैया, जहाँ फंसे बताया तू हमका। अच्छा। बिल्कुल। एकर बियाह भा है? अबे ना। केहू से प्यार करत है? अब ओका पता हो यार, हमका थोड़ी पता हो। केहू से प्यार करत है? तू हमार गर्लफ्रेंड पटउबे, हैं? मैं पटाउब ना। काहे? वो हमका तू देबे ना। भाई जान तू है यार। एक कंटाप मार देब ना। होश में बोला भगत ना, अब 10,000 किस्त है, अब आज चढ़ाए गए तो गाड़ी उठवा लाई। यार, दोस्ती में यार, तू एक मारा पहले। ना, अब हम मार ना पाओ, बता देता है। एक पैक दोस्ती के नाम पे। दोस्ती का दुश्मनी का ना, हमार कैपेसिटी है उतना। का चाहता, मतलब, हियाँ से हम उठ के जाए ना पाई? ना, चाहती है ये, एक पैक और पिया। अब देखा, हम तो कहा भगत भाई ना पिया देहा। तो यार, दोस्त हो गया यार, अब तो किस्तिया माफे कइ दे गाड़िया। अरे किस्त पिस्त छोड़ा यार, हमरा रहते किस्त का टेंशन, स्कॉर्पियो ले हो जिन जमा करे किस्त यार, सब घपला कइ दे, हमरा से खातम रहत है। हाँ साहब, एकदम सही कहा था। बिल्कुल। अब का कहत रहे यार, हाँ, सब बात छोड़ा यार, बनवावा कौनो मजेदार चीज खा लीन जा, जाओ। हाँ। वो बनवा दी मशरूम। वाह, अंडा बनाओ, अंडा, अंडा। हाँ। अंडा चले। अंडा तरी। अंडा। खावा जाए, बल भर एकदम हचक के खावा जाए, ओकर बाद का? हचक के कहाँ खावा? 200 रुपये है हम लगे। अब यार देखा, 200 हो, 400 हो, उससे अब हम देखा, अब तू दोस्त हमारा बन गया। तो 500 रुपये उधार दे, लाई बढ़िया अंडा करी। अबे यार, का बात कर दो बे। अब साला पैसा रखा, उधार मांग रहा है साला। पैसा तो मेरे पास बहुत है, दिखाऊं क्या? पैसा बहुत रखा। दिखाऊं क्या? ये देखो, पैसा तो मेरे पास बहुत है। देख, साला बोल रहा है जो है, किस्त माफ कर दो। यार, दोस्त हो गए ना मेरा दोस्त। अब देखो भाई, दोस्त तो हो गए, हम पिएंगे ना, फेंक देंगे, बता दे रहे हैं, हमारे लास्ट थोड़ा ना, थोड़ा। तनिका भी नहीं लेंगे हम। ये दारू बहुत खराब चीज है भाई, ये दारू बहुत खराब चीज है, अच्छे अच्छे को बर्बाद कर देती है। दारू का सेवन नहीं करना चाहिए, समझे? तो काहे बिना दोस्त पिया है का? तो खाने का व्यवस्था करोगे, बताओ। बाद में, अगली किस्त होगे तो। साहब, गाड़ी सीज कर जा। तुरंत गाड़ी उठा लो यार, साले के पास पैसा भी है, उसके बाद ये लंथरानी बोल रहा, उठा लो गाड़ी यार। ए, जितना पे पहले कमाते हैं जे। ए, गाड़ी उठाओ, चल। यार, सब कैमरा लगा है, रिकॉर्ड होता है। कैमरा लगा, कोई बात नहीं, हम अपने ऊपर के अधिकारी को हम झेल लेंगे, समझे? साहब, रोक दे। नहीं, अब तुम मुझको फंसा रहे हो, कैमरा दिखा रहे हो यार। दोस्त, दोस्त। तुम कैमरा दिखा रहे हो, जाओ, जो करना उखाड़ लो। किस्तिया हम भर देब आके एजेंसी हम, दोस्त। नहीं, हमें धमकी नहीं पसंद है, सब चीज पसंद है। ना, बता दे रहे हैं। हाँ, नहीं खिलाना था तो ऐसे बोल दो, साहब जी, ये पैसा, चलो ठीक है, बनवा पैसा भी नहीं है, लेकिन साला गड्डी लिया बैठा है, बोल रहा है कि जो है हमारे पास पैसा नहीं है। अरे साहब यार, दोस्त है, समझा करो। दोस्त हो, कुछ भी हो, एक काम करो, गाड़ी यहाँ से सीधा जानी चाहिए, ठीक है? ना साहब, ठीक। कल जमा कर देब, कल। कल? पक्की बात? पक्की बात। हाँ, ठीक। वैसे नशा में केहू गलत ना बोला, झूठ ना बोला, सब पक्की बात रहा। चल ठीक, कोई बात नहीं, यहाँ साइन कर, बोल, इसमें लिखा है कि जो है तू मिला था मौके पे। चल, चल, कोई बात नहीं यार, कल आएंगे फिर हम लोग। ठीक है। ठीक, जमा कर देना, बता दे रहे हैं तुमको। हाँ, ठीक है साहब, जाओ। हाँ, ना दोबारा आएंगे भाई तो फिर समझ रहे हो, पेनाल्टी अलग से पड़ेगी, 10,000 तुम्हारी किस्त, उसके बाद 2,500 रुपया पेनाल्टी। जा यार साहब, तू जा। हाँ, तो मैं जोड़ो, कल आएंगे फिर बता दे रहे हैं। जा, साला पी ली, माफो ना के, साला बोतल खत्म कर दी। कल अउबे साले फिर तोका ये पियाई भेजे। अरे साला, हमार गड़िया लेके चला गए, एके गड़िया लाइन न के। हम हमका लागत है किस्ती के पूरा जमा कर दी, का ई सरवा? अरे कहाँ से पैसा आवत है एकरे? अब बैठ। ए बे रुक। कबे आज तोहरे घरे लोन वाले आ रहे हैं? तोका कैसे पता? अरे हम इनसे रास्ता, मतलब एक जने रास्ता पूछे रहे तोहरे घर के ना, तो जो ना उहे सुने हैं। हाँ, तो आ रहन तो का भा? कभी बताओ, चार चार पाँच पाँच किस्त तोहार बाकी रही, साले एक दाम कैसे दई दे? अरे यार, तोसी का मतलब है, तू बताओ हमका। हमार गड़िया खींच के चली गए ना। मजा आ गया। उहे साले सोचे हमन भेजे तोहरे किए, तोहार काहे ना आ गए? तो हमरे के का करे भेजे? अरे पड़ोसियों एक दुश्मन होई के? दुश्मन ना है, साले रास्ता पूछत रहे ना, और का बताई? बता, बता। अरे ऐसे हमारे लेके चला दिए गाड़ी, हमका हल्के में तू लेत है? जानत है साले चोरे के काम का, का तो मारे होबे हाथ। मारे होबे हाथ। एक्को किस्त ना दी। एक्को किस्त ना देता, सरवा कैसे चला गए? अरे सब अपन दिमाग आए, बता दी, चला तू जौने दिमाग इस्तेमाल कर। नहीं, टकलहा मनई दिमाग होत मानब। का हो, ई बतावा यार, ऐसे कोनो दिमाग हमको बता देता, हमार गाड़ी एजेंसी से आ जाए यार, पैदल, मतलब पैदल चले में बहुत दिक्कत होत है। आओ चलो बैठ के तो घुमा दी, पैदल न चल पाओ तो। दुश्मन एक गाड़ी में ना बैठी कबो हम, पता लाग ले जाए, गिरा जा हाथ गोड़। काहे तुमसे सलाह लेता है फिर, हाँ? अरे कहा तन ना, हाँ। दुश्मन एक सुलगत हो तो है ना? तो हाँ, सुलगत गया हमारे ना। हाँ, तब यार झांका झूंकी लगाया। झांका झूंकी ना लगाई, हम ये खड़ा रहे, हाँ? तो का करता है ये तू खड़ा होता है, घर हुआ है। अरे यार, ये केलक पातक तेरे छहात रहे हम। छहात नहीं सब है। आवत रहे, घाम लाग गया। अरे ढेर के जिन सोहरावा जानता है। ना कोनो दिन खोपड़ी खराब हो तो मार दू एकदम से एकदम। तब हम सही कह दे जौन मुनमुनाता है। मुनमुनात नाहीं ना, हम कहत ही हमरो गड़िया ऐसे होत तो हमहू सोहराइत। हाँ, तो दिमाग हमसे लेबे न करबे, हमसे नीचे हुआ, डाउन हुआ, तो तोका दिमाग दी। के तू दुश्मन हो दिमाग देबे, तू सोचबे और इन्हन सारिन जो ना ते फंसाए। हाँ, तो ऐसे रोवा ना, चली गई अब रोवा। रोब ना, देखिया बिहान मोहे मार के गाड़ी ले आऊ बाप है। जा ले ले जाना, पैसो बात लगा। काहे ना, अब 50 रुपये था ये है जेबी में भाई। हाँ, तो 50 रुपये में आई जे, वहाँ तोरे फूफा बैठा है ना। फालतू दिमाग ना खराब करे, बता देते बोले जी। अच्छा गाड़ी का ले ले यार, रोब दिखावत है। कहाँ जाता है, चला जाओ। मुँह कहाँ जाता है बे, हमारे घर आ।